हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम मूंग दाल के रेसिपी लेके आए ही। मूंग दाल से हम तीन चीज़ बनउबे, दुइ चीज़ आज बनउबे और एक ओके बेस आज तैयार करी लेब और बनउबे कल। सबसे पहले हम मूंग दाल का रात में भिगो दे रहे हैं और ओका सुबह पानी छान के और एका मिक्सिंग जार में डाल के पीस लेबे। मूंग दाल का पीसे के बाद दिखावत ही, एक हम बाउल में निकाल ले ही कटोरी में, ओकरे ऊपर तनिक डाले हींग और तनिक डाले खाए वाला मीठा सोडा। दुनो चीज़ डाल के अच्छी तरह फेंटब एका। एका काफ़ी देर तक फेंटे का है, जिससे जौन हमारे दाल है वो एकदम सॉफ्ट होइ जाए और ऐसे जौन हम पकौड़ी बनाउब वो बहुत ही टेस्टी और फूली फूली रहे। फेंटे के बाद एमा हम ऐड करें तनी से जीरा पाउडर भुना हुआ और आधा चम्मच काली मिर्च पाउडर, आधा चम्मच हल्दी, लाल मिर्च पाउडर, बस सबका मिलाए लेबे अच्छी तरह। जब दाल में सब चीज़ मिलाए लें, तब आपका एमा ऐड करे का है नमक। नमक आपका लास्ट में ऐड करे का है, जब आप पकौड़ी के तले लगिहैं तब आपका नमक ऐड करे का है। पहले ऐड करिहैं तो ये दाल से पानी निकले लागे और बनावे में आसान ना रहे। गैस पे कढ़ाई रख देही, कढ़ाई में तेल गरम कर लेही, छोटी छोटी हम यही मूंग दाल से बड़िया तल लेबे। और एका जब गोल्डन होइ जाए, सुनहरी होइ जाए, तो बाहर निकाल लेबे। वीडियो पे हमरे नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीजिए। अपने भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही, और अगर आप सबका सपोर्ट रहे तो हमरो चैनल आगे बढ़ जाए। प्लीज़ प्लीज़ आप सब सपोर्ट जरूर करें। जब हमारे पकौड़ी तल उठे तो ओका बाहर निकाल लेंगे। ओकरे बाद फिर हम डाल दे ही एमा पकौड़ी छोटी छोटी जैसे बनाए रहे। अब हम भगोना में लेही, ओमा पानी डाल लेही, जौन हम बढ़िया तल के रखे रहे ओका ही पानी में डाल देब, थोड़ी देर के लिए भिगो देबे। अब हम दही लेहे ही, दही का हम फेंट लेहे ही। आप चाहे तो मिक्सिंग जार में डाल के फेंटें, नहीं तो चम्मच से या विस्कर से फेंट लें। बस दही में हमका ऐड करे का, जौन बड़ी हम बनाए ही उही का डाल दे का है। और ऐड करे का तनिक काला नमक और भुना हुआ जीरा पीस के। आप चाहे तो लाल मिर्ची भी ऐड कर सकत ही, लेकिन अगर बच्चन के नहीं पसंद आए तो न डालें। आप दही भल्ले के ऊपर मीठी चटनी, खट्टी चटनी डाल के सर्व करें, बहुत ही टेस्टी लागत है। स्वाद के अनुसार नमक डाल दें। और हम जौन बड़ी बनाए रहे, ओमा से थोड़ा से हम दाल निकाल लें और सारी बड़िया का बनाए लें। ए बड़ियन का आधा हम निकाल लेब एक अलग डिश के लिए और आधा रख लेबे जौन अबहिन डिश बनावे जाती, चाहे आप ओका कढ़ी कहा, चाहे सब्जी कहा, बहुत ही टेस्टी लागत। जब सब्जी ना रहा घर में तो आप एका ट्राई कर सकत ही, बहुत ही टेस्टी लागत है। आधा बड़ियन के निकाल लेत ही, एका कल यूज करब, आधा आज हम बनउबे। ए तरह हमरे जौन बड़ी आहे मूंग दाल के, ओसे तीन रेसिपी बनी। ऐसे और भी रेसिपी बनाई जा सकत है। हम ओके वीडियो फिर से डालब तो तीन रेसिपी और है। अब हम कढ़ाई में तेल डाल देई, तेल के थोड़ा गरम हो जाए देब, फिर ओमा तड़का डालबे। तड़का हम लेही जीरा, थोड़ से हींग, दुइ ठी हरी मिर्च, दुइ ठी लाल मिर्च और तनिक कड़ी पत्ता। मसाला हम लेही 1 चम्मच किचन किंग मसाला, तनिक गरम मसाला 1 चम्मच, अमचूर पाउडर, आधा चम्मच हल्दी और 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। हम जौने बर्तन में दाल थोड़ी सी बचाए रहे, 2 चम्मच, ओमा पानी डाल देबे और दाल का अच्छी तरह घोल बना लेबे। घोल बनावे के बाद जितना पतला गाढ़ा आप बनावे चाहत ही, वैसे बनावे। अब हम कढ़ाई में तेल ले ही, तेल में जौन हम तड़का ले रहे, ओका डाल देबे, थोड़ा सा चटक जाए देबे जीरा का। ओकरे बाद हम एमा मसाला ऐड करब, जौन हम ले रहे, आपका दिखाए रहे, ओका थोड़ा सा पानी ऐड कर देबे, नहीं तो मसाला जले लागे। तड़का होइ गया है, मसाला डाल दे ही। मसाला भुने का है, जब तक एकदम बढ़िया से महके न लागे, तब तक भुने का है। अच्छी तरह महके लागे मसाला, फिर एमा हम जौन दाल घोल के रखी, ओका ऐड कर देबे। स्वाद अनुसार आप नमक ऐड कर दे और पानी उतना रखें जितना अगर आपका पतला और गाढ़ा रखे है, उस हिसाब से पानी ऐड कर दे, चलाए दे, नमक डालिन दे हैं, एका ढक के पकाए ले। जब कढ़ी में धीमी आंच पकावे ना तो चलावत हुए पकावे, नहीं तो उबाल आके बहे लागत है। अब हमारा कढ़ी एकदम बढ़िया से पक गया है, देख सकत ही उबाल आया है। उबाल आवे के बाद कम से कम 5-6 मिनट तक अच्छी तरह धीमी आंच में कढ़ी का पकाए दें। ऊपर से कसूरी मेथी डाल दें और जौन बढ़िया आप बनाए रखे हैं ओका डाल दें। गैस का बंद कर दें, ढक दें एका थोड़ी देर के लिए, जिससे बढ़िया जौन है कढ़ी का एब्जॉर्ब कर ले और टेस्टी टेस्टी हमार सब कढ़ी तैयार हो जाए। अब ले एक तड़का वाला पैन, जेमा हम डाल दी 2 चम्मच तेल। तेल डाले के बाद थोड़ा गरम कर लेबे धुआं आवे तक। ओकरे बाद जौन हम डालबे एमा राई, दुई ठी हरी मिर्ची, लाल मिर्ची, तनिक कड़ी पत्ता, तनिक हींग, सरसों डाल देब तनिक के, तड़का के चटक जाए देब। ओकरे बाद तड़का के उठाए के वही कढ़ी के ऊपर डाल देब। हमार डिलीशियस कढ़ी तैयार है। वीडियो अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लिए। एका आप रोटी चावल के साथ सर्व करें और दही भल्ला का भी सर्व करें, बहुत ही टेस्ट लागत है। वीडियो पे नए हो, चैनल सब्सक्राइब कर ले और बेल आइकन का दबाए दे, जैसे जौन वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। भाषा तो हमारे आपका समझ में आवता है कि नहीं आवता, हमका नहीं पता है। हम बहुत अवधी भाषा के प्रचार प्रसार के लिए इका डालत ही। हम थाली लगा रहे ही। थाली लगाए के बाद एकरे ऊपर हम मीठी चटनी डाल दें, आप चाहे तो तीखी चटनी डाल दें, ऊपर से जीरा डाल दें भुना हुआ, तनिक लाल मिर्च डाल दें। बस हमारे दही भल्ला रेडी है और हमारे कढ़ी चावल भी रेडी है। वीडियो पे नए हैं, चैनल सब्सक्राइब फिर से कहत ही कै लेइहैं और हमहू को मोटिवेट करत रहिहैं। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे जय राम जी की, जय राम जी की, जय हनुमान जी की।